No, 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 no. रुक भाई, फोन आ गया यार, केहू का। ए, हेलमेट पकड़ा। होइ जाए यार, होइ जाए। हाँ, हाँ। चला, ठीक है, ठीक है। No, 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 no. हाँ भाई। कि सैया लइका नियन सूत जाता कोरा में। हगा ताटे झोरा में ना। No, no. आवे न रतिया में। तो मूत देता खटिया पे। तो तूने मुझ पे साया किया है बारिशों की। रातों में का लेटा भाई? ओए, रातों में का लेटा है यार? कनवा में का डाए है? कुछ ना, कान बात है, हुए लगाए। रास्ता में का लेटा है? कौनो चार चक्का है तो चढ़ा दे, मरू जाए भाई। अरे यार भैया, भाई थोड़ी देर पहले दू ठी हवाई जहाज हमारे ऊपर चला गया, कुछ भवे ना भाई। मारो तुम यार। एक लड़का और एक लड़की की ये कहानी है नई। यार रोहित भाई, यार समोसा खाए के मन करता यार, केहू तो नहीं भाई यार। हाँ, देखा तो जन जुगाड़ लाग जाए, तो देख। हाँ यार, देखी तो। अरे वो चैतुआ आवता, चला एक फंसावा जाए यार, आज समोसा खाए के मन चला। आवा, आवा, आवा। चल, हाँ। आवा, चला, फंसावा जाए, आवा, आवा। अरे भाई रुका, भाई, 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 रुका, रुका। कहाँ जाता भाई? कुछ ना, जाते मोड़े पे चाय पिए यार। यार चला, हम लोग लिया चलता यार, समोसा खा, लेकिन समोसा खवा दे यार। यार समोसा ना, तोका जो रसगुल्ला खियाउब यार। हाँ? काम पे दे हमारे तो। अरे तोहरे खातिर जान हाजिर है, बतावा यार, समोसा खवा बस। का करे? नहीं भैया, जान उन जिन हाजिर करा, का कि तैं खेत जोता तो रहले हो, मेरा ट्रैक्टर फंस गया, वो ठेले के। पागल है का? ना, समोसा रख के रह तू अपन। आँख से छलका, अरे आँख से छलका आंसू। क्या टपका पेशाब में। सबसे झकास हम अपना क्लास में। आड़ी बाड़ी में, आड़ी बाड़ी में। No, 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 no. कैसे पूछी यार, के बताऊ नहीं पावत है यार, ये दुइ जने बैठा नहीं पूछी का यार? चला पूछी तो नहीं दुइ जने से। ए भाई, ए भाई, एक बात पूछी? पूछा। बता देबे? हाँ यार। अपने जिंदगी में क्या खोया और क्या पाया है? रुका, हम बतावत है यार। बतावा, तुम बताओ। एक मेहरारू खोई, दूसर की मेहरारू पाई यार। बक जा रे, देखिए, बुझावत जात है, ये ना तो का हम जानी थे यार, हम बतावा। अरे यार, जौन मिठाई बंद हुआ खोया। हाँ। जौन सोया था, जौन पावा लग रहा था, हुआ पाया। हाँ यार, जाना तो था यार। का भैया, सुने कि मिस्त्री होइ गया यार, कुछ हमरो सबके बिना कहि दे यार। अरे यार, अब करब तो हइये यार, तुम्हारी जगह तो है, कबर हम फिल्म बना दे। No, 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 no. इनसे भी तीनों जने पूछी का, देखी बता लेते। का हो कलहू? हाँ भाई, वाह। सुने बहुत बड़ा ज्ञाता। आई था ये। एक बात मुझे बताओ भैया। हाँ, पूछा। अच्छा, ये बतावा, ये दुनिया में सबसे बड़ा दानी के है? हम बताओ तो। हाँ, बतावा। अरे माई बाबू, हाँ। हाँ, काहे पूरे दुनिया में नहीं राशन वासन बटावत है ना? तू कह रहा यार, हम बताओ तो यार। हाँ, बतावा तो सबसे बड़ा योगी और मोदी है यार। हाँ, बतावा यार, हाँ। तू ना जानता यार, रुका, हम बताओ तो। हाँ, तू ही बतावा। ये दुनिया में सबसे बड़ा दानी क्यों है? तू है मच्छरदानी।